जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके अवधी राष्ट्रीय समाचार में। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। भारतीय कुश्ती संघ के अध्यक्ष बृजभूषण शरण सिंह के खिलाफ जंतर मंतर पर जारी पहलवानन के धरना प्रदर्शन पर केंद्रीय खेल मंत्री अनुराग ठाकुर कहेन कि मामला के उचित और विस्तृत जांच के बाद कार्रवाई कई जाए। इससे पहले रेसलर विनेश फोगाट अनुराग ठाकुर पे यौन उत्पीड़न के मामला के दबावे की कोशिश करे का आरोप लगाए रहीं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बुधवार के गोरखपुर में स्थित गीता प्रेस के 100 साल पूरा होए शुभकामना देहन। वे लिखेन, भारतीय आध्यात्मिक विरासत के अपने प्रकाशन के माध्यम से देश दुनिया तक पहुंचावे निरंतर जुटी गीता प्रेस के 100 साल की यात्रा अद्भुत और अविस्मरणीय है। गौरतलब है, जयदयाल गोवंदका 1923 में गीता प्रेस की स्थापना किहे रहन। गोवा के मुख्यमंत्री प्रमोद सावंत अपने गोवा में 90% अपराध उत्तर प्रदेश और बिहार से आए प्रवासी मजदूर करत हैं बयान पे सफाई देते हुए कहेन कि उनके बयान के गलत तरीका से पेश किया गए। वह कहेन, जाने अनजाने में अगर कोनो राज्य प्रवासी मजदूर के दुख पहुंचा होई तो हम खेद व्यक्त करत है। कर्नाटक में बजरंग दल पे प्रतिबंध लगावे के लिए कांग्रेस के वरिष्ठ नेता वीरप्पा मोइली कहेन कि पार्टी के बजरंग दल पे बैन के इरादा नाय है। बकौल मोइली, नफरत के राजनीति पे सुप्रीम कोर्ट के रुख सख्त बा, जेकरे मद्देनजर कांग्रेस अपने घोषणा पत्र में बजरंग दल जैसे संगठन पे बैन लगावे के जिक्र किहे बा। पटना हाई कोर्ट बिहार में जारी जाति जनगणना पे अंतरिम रोक लगावे के मांग वाली याचिका बुधवार के सुनवाई पूरी करके आपन फैसला सुरक्षित रख लेहे बा। हाई कोर्ट अब ये मामला में 4 मई के फैसला सुनाए। बिहार में जाति जनगणना दुई चरण में होत बा, जिस पर राज्य सरकार आकस्मिक निधि से 500 करोड़ खर्च करत बा। The Kerala story के मेकर्स यूट्यूब पे फिल्म के ट्रेलर के डिस्क्रिप्शन में केरल से लापता महिलाओं की संख्या 32,000 से कई तीन कइ दे। हाँ, इससे पहले मेकर्स ट्रेलर के रिलीज होए पे डिस्क्रिप्शन में लिखे रहन, केरल के 32,000 महिलन के दिल दहलावे वाली अत्यंत दुखद कहानियाँ। वीडियो कॉन्फ्रेंसिंग प्लेटफॉर्म जूम के parent company zoom video communications बतायस कि वह भारतीय दूरसंचार विभाग की तरफ से देशव्यापी टेलीकॉम लाइसेंस मिल गए बा। कंपनी एक बयान में कहस कि यह लाइसेंस के बाद वह भारत से संचालित मल्टीनेशनल कॉरपोरेशन और व्यापारिक समूहन के अपन क्लाउड आधारित प्राइवेट ब्रांच एक्सचेंज सेवा दे सकत है। रूस दावा किहे बा कि यूक्रेन उनके राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन के हत्या करे के सुनियोजित आतंकी हमला के साजिश से दो ड्रोन के इस्तेमाल किहे, जैसे रूसी राष्ट्रपति कार्यालय क्रेमलिन के इमारत के ऊपर ड्रोन गिराए गए और हमला के में कौनो नुकसान ना भवा। आईपीएल 2023 में बुधवार को मुंबई इंडियंस पंजाब किंग्स के खिलाफ 18.5 ओवर में 215 रन के लक्ष्य हासिल कर लिहस। यह सीजन के सबसे बड़ा सफल रन चेज दर्ज भा। मुंबई इंडियंस की ओर से ईशान किशन 41 के दम 75 और सूर्यकुमार यादव 31 के दम 66 रन बनाए। इससे पहले मुंबई इंडियंस राजस्थान रॉयल्स के खिलाफ 213 रन के लक्ष्य हासिल किहे रही। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार कुछ ए प्रकार से बा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागत हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।